भौजाई? हाँ। दरज के? ए, देखा, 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 का? का रे? औंठा लगो। आवाज मान मिले। इधर काहे औंठा लगाई? ओकर तेहरा, तेहरा, तेहरा। Sorry ass DJ. शराबी प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। शराबी प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। शराबी प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। शराबी प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। व्यवस्था तोर बड़ी तगड़ी बा। और तू लड़के टाइट करा दे। शराबी प्रधान जिंदाबाद। शराबी प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। शराबी प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। ए मुंशी। हाँ? इनका से एक ना, अब्बे 8 आना वाला चूस, 1 रुपये वाला लॉलीपॉप, तुरंत लिया, खियावा, देखा ठंडा पानी लड़किन पियो, बहुत मेहनत कर बाटे। एकदम निश्चय है का प्रधान? का बा? बतावा, घाम में खड़ा है, घुरवावा था लड़किन के, अब अखन में टाफी किए हुए। अरे ससुर, एका तोका पता बा, 3 महीने हो बोहनी भाई, 1 रुपये के। बोहनी ना है, ठंडा करे। एका चालू कर, पंखवा के बंद किए है। एका बैटरी के ना चार्ज भय रही। ई बताओ, वो दिनवा 500 रुपये ले एका बनवाओ, भी काहे बनवाना है, जब चलत ना तब काहे से कनवा लगाए बाटे? चला गए काम राखू से। चल, चल, कुर्सी उर्सी लाग बा? हाँ, हाँ, तू लगाए है, चला। आ, चला। चल जल्दी से। देखा, देखा, तोका कहत रहे ना, अभी देखा प्रधान कतौ चला गए। बैठे, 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 बैठे। प्रधान कतौ चला गए। कहाँ चला गए? वहीं ना कतौ, वहीं अइबे करिहैं। कहाँ देखत नाहीं बाटेन। 1 घंटा लगा दे क्रीम पाउडर लगाने। आवाज ना ले, खोद ना, इतना चिरौरी ना करी। बैठ, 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 कहूँ बैठ, बैठ। गा वहीं कतौ, वहीं। अरे तो लगा कोई भाई आई, यहीं ना कतौ, वहीं ते। बात में घरे की नहीं आए। प्रधान, ए प्रधान, अरे ये प्रधानवा सरवा पिए थे, बहुत दारू पिए थे एकदम, जान ला। भौजाई नमस्ते। नमस्ते। और बाटू भले? हाँ, भले बाटी। कैसे कष्ट केहू? वो ना किहिन, हम किहिन। अरे दादा बाटत हूँ। देखा ना का भैया? नमस्ते। देखा ना का? देख। अब ना चिनिया। अरे दादा रज के भौजाई से पहिले मिल लेत, हम कहे तोहू से मिलत बा। हाँ, अबे अखियाँ सोई चापा बा, देखा ना अबे। उनको से ज्यादा देर में हाल चाल लेब ना। अरे यार दादा, तू तो ठेहुन धरे भी बैठे आई, देखा, देखा ना। भौजाई बैठे। देखा, देखा ना। काम पतोहिए हमरे उन बैठ ले, हम भी अरे बैठावे के चाहे ना। हमार ना हाथ बा। हम बैठे रे दादा। नहीं, नहीं, बाबू के काम बनने शांत रहा। हाँ, काम बतावे क्या? भौजाई बैठे। अरे जब ई नाई चलत एका धाई देतन बेना से ना डोलावा। बेना है, ये लत्ता का पड़वा, ये डोलाई। बेनक व्यवस्था नाई कइ सकत रहा? नाई, बेनक व्यवस्था नाई करे, जज्बा बा। कहो राजू, तू गर्मी देखबा, कुछ पूछबा उछबा के थक जाई है। का भौजाई, कैसे चलू, कौनो जरूरत बा का? जरूरत ये रहा, वो विकलांग आवास आए रहा, तो बाबू कहन चला। अरे, तो भौजाई, तू फोन बाबा वायरस कितना मन करत खाए के। बाबा? हाँ, बड़ा अमल लागत है। गाड़े में जो बटबई नाई कि है, बाबा सुपारी खात बाटे। बाबा, पवन के साइज कम ना है। बकलो शांत रहो। 1 रुपये जेब में ना आवे, बाबा खात हैं। कहो भौजाई। हाँ। अरे बताए हो तो हम खुद ही चला आए हो, तो इतना गर्मी में तो झूठे कष्ट की हो। का हमको फोन नंबर दिए रहा, जौन तोका फोन लगे बुलाई ले। एक तो भगवान चापे हैं। अरे, तो तू फोन नंबर का केहू से कहवाए दिए हो, तू तो हम चला आए हो। कहवाए तो, अरे हाँ, मजनू कमी आत रही, हम कह जाते वो तो रज प्रधान बता दो, कुछ बोलबे ना कहीं, बता ना रही। अरे, तो बताओ भौजाई। हमरे पतोह छीन रहे थे कम कर, जेथा भी आए है, ओका पैसे कर। केथा भी दे आए है? विकलांग आवास ले। आवास लेबा? हाँ। तो जवन करत है, करे दे। किस जौन करे दे, करे दे। हाँ, तो आवास से आए ना। हाँ, तो आवास चाहे तो का करबे? का करत है? जवन काम आई, वही करा शांति से तू बस। तो कहत रहे हम कभी लिए चला, वहीं लिए गया, नहीं माना। कतहूँ चपाई पाई जाए डगरी में तब? करे। अब लिए गए तो ना। उ साल लखो साल का लिया क्या? हाँ, तो ठीक बा। पतोहिए। और लंदन टॉप एकदम देखते मार करे जो हरियर हो गया तो। तो इनकर आवास का काम जरूरत बन गया ना। नंबर ले रात में फोन करे करे। नंबर ना है। हाँ। देखा है अबे का फुसफुसात है तुमने रे? आज संझक ना। डाका डाल दे। नाही, तै तो मुंशीवा हमहू से खा भागी बात है। हम तुम्हें मतलब जुगाड़ बता। सुन पहले, आज संझा के 5 किलो मुर्गा, दो बोतल दारू व्यवस्था करे और पार्टी होए और भौजाई के बुलाए के दस्तखत होए। हाँ, सही कहत है एकदम। पता न का सुरेन अपने भसम साथ हैं। ए भौजाई। हाँ। ए, नंबर दे दे, अपन नंबर। हमार नंबर ले, हमार नंबर ला, हमार नंबर ला। अरे राजू, तोहार नंबर कहाँ होए लेके? हमार आवाज मिले ना, हमार नंबर ले। भौजी के नंबर सही बारे, तोहार नाई। समझत ना है घुरऊ दादा, जब फोनवा करत तोरे हाथ बटबन की है, तो कैसे उठौबे तू? भौजाई रही है तो कम से कम बताई देइहै ना, खाता साता नंबर, कौनो दिक्कत। सही कहत है, लेकिन हम गोड़वा का डाल देइत ना। तो गुड़िया के चला दे ओकरा ऐसे कह के। अरे बचवा, ऐसे हथवा मार ना रहा, उ तो चला गए रहे माल पटावे, सारन चाप तोड़ देन दुनू हथवा। ए, इनकर लेल फार्म। हाँ। और इनकर नाव साव लिख दे, और खाता नंबर और बैंक पासबुक, आधार कार्ड, कुल भौजाई से कह दिए, संझा के लेके चली आई हैं। संझा के? लिहे है या? नहीं। तब? संझा के पठवा दिए। कहाँ से रहे, पहले आवत है, उनका लिया जा कुल दे के। नहीं, तो इनके चाँप चढ़ी रही, चल, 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 लिया हमें। अगर आवास लेके होए विकलांग ना, तो भौजाइन के पठाया। हमार कट पिट गया, तो हम ना जानित। भौजी के देख के ना, जो आवास हो जाए ना, उहे देबे के तोर लगे और कोनो व्यवस्था ना बरज के हमार काम एक सरल हो गया। किथा के? ढो नाहीं पाए। गड़िए? कोनो सुविधा ना बा। नहीं रुको, तोका भी दे सर, ओ, अंग्रेजी वाला लैट्रिन बनवाई देइत है ना, ओमे है देखा ना, ऐसे जब बटन दब्बा है, ऐसे, ऐसे निकरे, और अपने मारे छक, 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 छक गाड़ी तोहार धोआ गया। अच्छा, हमहूँ एक दाँय देखे रहे ओका। हाँ, मोबाइल में फच से मारत है। अब की तोका वही देवाइब। जाना? हाँ। ए प्रधान, कुर्ती बे? काहे दे देता राजू प्रधान ओकर? करे। करे का बेइज्जती करावत है? जानत है 3 महीने से बोहनी नाहीं होत बा। सबेरे सुरती है भाई, ओकइये से मांग के खाए रहे, तब संभाल हमरे लाग बाटे। शांत रहो, बेइज्जती जिन कराओ, पैसा ना आवे। 5 रुपया तो लगे। चुप रहो, चुप रहो। ए भौजाई। हाँ। अरे, तनी एहरिया रच के, एहरिया मुँह करे है भौजाई। एहरिया मुँह कर तू रच के यार। का झूठे तू लूजी लंगड़े के साथ। तैं पतोहिए हमरे छुअत है। अरे राजू रच के हाल चाल लेत रहे, ए मुंशी। दस्तखत करवा ले, दस्तखत फार्मो पे। हाँ, हाँ, दे। तै रहे त अच्छा माइन कराए लेत है। भौजी से कराए लिया। ए मुंशी। हाँ? आवास वाला फार्म कहाँ बा? हे, इहे ते हाँ, करत ले हाँ। ऊपर बे? हाँ। एक काम करा। हाँ। इनकर ना, भौजाई। हाँ। दरज के। हे, देखा, देखा, देखा का? करे? आ, उठा लग। आवास मान मिले। इधर काहे उठा लगाई? ओकर तेहरा, तेहरा, तेहरा। हम बतिया थे। अब शौचालय न मिले। चला, उठा लगावा, उठा लगावा। अरे तो राजू, औंठवा रच के लगवाए लेत का बेजा हो जात? अब कुचन के हथवा डालन औंठा लगावे आई है ने। सही कह रहे। तो हम लगाई थे, हमार लगाई थे, हम गोड़े वाले उंगली पे लगाई थे। गोड़े वाला औंठा लगावत है? हाँ। गोड़े वाला ना चलत। तोरे हाल ना बे दाबे वाला, दाबे वाला तोरे ना बाटे। एक काम करा, ए मुंशी, हाँ? इनकर नाव वो ले, लिख ले, संझक ना, आधार कार्ड, बैंक पासबुक और विकलांग सर्टिफिकेट लेके भौजाई के लेके भेज दिहे, जाना? तबे काम होई पे है। अब मोबाइल नंबर भौजाई तोहरे रहे मोबाइल नंबर बा। हम ना ले रहे, मोबाइल वो ले रहा थे। अरे केहू ले रहा थे, जब फोन करब प्रधान बोलत बाटी तो बतिवाई देई। चला ठीक है। लिख, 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 जल्दी से लिख, बहुत गर्मी बा। अच्छा, अबे मीटिंग में जाए के बा हमें। नाम लिख दे। नाम लिख लिहे ना? हाँ। पूरा कागज दे दी है। जा। जाते हैं। है ना, सुषमा सरई है बाबू। उनसे हाँ? जितना सिस्टम बताए, शाम के प्रोग्राम के एकदम टनाटन व्यवस्था की है। एकदम कुल फोन करब, कुल आ जाए। और भौजाई लेके यहाँ आधार कार्ड, है ना? हाँ। ओकरे बाद औंठा लागे। डीजे जो कह दे, नाचे उचे मजा आए। अरे राजू, एक पैसे के एक ठिकान ना बाटे, डीजे और बाजा करे जात बाटे। जितना खाली कहे है, दुई बोतल दारू, 5 किलो मुर्गा एकदम बनाए के, अब यही नीचे वाले रूम में व्यवस्था की है, जो प्रधान ऊपर जाने न पावे। महकिए जाए न कुर्सी पे। अरे राजू, महकिए जाए तो बताए दिए का है, दुई एक ठे उनकर साथी संघाती। चला ठीक बा। एक काम करा, कुल कागज पत्र ला और हम चला, हम जा बदलापुर जाना। ब्लॉक ये का? हाँ, ब्लॉक बहुत काम बाटे, आवा फट।